दाम बताओ भैया, दाम। अब एक दाम बताई? हाँ, बतावा। 5501। अरे भाई, ये कवन कथरी तू लइके आई या 5501 रुपये के? वीआईपी कथरी आए भौजी। तू अपन वीआईपी धरे रह, हमें ना चाहे। काल एक जने आए रहन, 500 रुपये में दे। कहो अनीस। हाँ भाई, बोला। कुल तैयार बिछाई के, ये दो तीन ठो बचा बाटे। इहो बेचा गया, टेंशन नहीं ले। यार, ये हरियत ना चले ले एक बार। गरीब काली तू मार रहे। यार, कल ही मारी गए रहे तो बहुत मार दे रहे हैं, एक गोड़ो वोड़ो जान ला कि दर्द रहती है, वे सोई नहीं आ पाए। हमार फोन डाल रहे हैं सारे। एक काम करिए, आज यार चल जाए। हाँ, चली जाए। चली, यार एक मनई अनपढ़ हैं, जनते आप पुरान कथरी लीने, ये अपन से यार मनई अनपढ़ हैं, लाई ली जानने पाई, पल झाग बेच दिए जाए। चला। चला, चला, पानी यार, मौसम गड़बड़ होई है, पानी आवत है, जानता है? हाँ? कुछ केहू के बोले जिन, नदी में से कपड़ा उठाए उठाए लाए यही, ना तो अगर जान जाए ना, सारे काल के यहाँ आ जाओ, हाथ गोड़ तोड़, हाथ तोड़ी देंगे एकदम से। अरे, जल्दी और पड़े हैं, परकाय, परकाय तुरंत बेच। तबे तो कहते, तबे तो यार चलता है, जौन नया नया रहा तो बिछाई के बाहर। ठीक। चला। हाँ? वह एक मेहरारू बैठी बे, चला एक चूतिया बनाए जाए। हाँ? चल। और भौजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहा था ई कुछ चाही कथरी उथरी? नाहीं लेवाई, तो नाहीं रे, अब हमरे समय कथरी धरी बे। ले ले भौजी, ऐसन ब्रांड, बढ़िया बढ़िया ब्रांड देखा, कथरी, पैंट, शर्ट, कुल लइया, ये ले ले। तो ये धरे यहाँ तू हुआ कथरिया। आ जाए तो धरे है ई कुल कथरिया भाई, धरते यही। अब भाई धरे ना कहा था। हाँ। अरे कथरिया के रंग अलग अलग लागत बा। अरे भौजी, ई नया ब्रांड आई बाटे, नया अपडेट आई बा, ई जान ला कि एकदम नंबर एक कथरी बा। एके का तू हुआ? यहाँ ई शर्ट है। तू हमरे काम का ना। तोहरे काम का ना, ले भाई, पहनी है। हम एका लेब ना, पहनते ना। पहनते ना? ना। तब का पहने थे? चड्डी पहन घूम। चड्डी पहन घूमत है, जैसे हाथ बात किए जाए के रहा तब। वैसे चल देत हैं। चड्डिये पे? हाँ। तब जाए दे जिन ला, एका लाइल पैंटवा। ये कुल मिलाए के ये तीन बची बा और बाकी बिछाई गए, इतना ऊंच लाए रहे, कुल बिछाई गए। आय? पैंटो लेबू? ना, ये पैंट वैंट ना, ये रख कथरिये में ठीक लागत बा। तो लाइल कथरिये ले ले। नंबर एक कथरी बा भौजी। एका लइ जाए के ना, बेड वेड होबे करे। अरे बाप रे। बेड बा ना? हाँ बा। बेडे पे सोफा लाग होए। हाँ, लाग बा। हाँ, तो वही सोफा के ऊपर बिछाए दे, एकदम गुल गुल रात में सोवा आराम से भैया। भैया सोवे, तो दोनों जने एकदम मजे सोवा आराम से। का रेट देबा, का बतावा, भाई भौजी बाद में। अनीस, रेट बताओ भौजी के। अब एक दाम बताई? हाँ, बतावा। 5501। अरे भाई, ये कवन कथरी तू लइके आई या 5501 रुपये के? वीआईपी कथरी आए भौजी। तू अपन वीआईपी धरे रह, हमें ना चाहे। काल एक जने आए रहन, 500 रुपये में देत रहन, आई हन 5000 में देत। अच्छा, लाई ले, कुछ कम कर दो, 100-200। 100-200 ना कम करब, देखो, 500 रुपये देब। अरे भौजी के बाद में 5000 दे। ये भी तो ना और 5000 दे दू। 500 दे दीबे? हैं? वैसे सारे अपन से नदी में से उठाए के लाई, कौनो दिक्कत बा ना, 500 सही है। अरे, 1000 में दे देबे, घाटा में ना जाए। अच्छा भौजी, 1000 दे दे। नहीं, हम 1000 ना देबे। देखो, काल एक जने 500 रुपये देत रहन, देखो, दे दे, नहीं जा। मतलब तू 500 में खूंटा गाड़ दी ना हो। हाँ, हम खूंटा गाड़ दे, 500 में लेब, नहीं तो ना लेब। देखो, इधर ना पतली गली पकड़ा, निकला। अच्छा, ला धरा, 500 दे दे तब। कैसे मान लेके आवा पैसवा। देखा कैसे सेक दिन, जान ला कि नदी में से उठाए के लाए रहत के 500 रुपये मिल गए। लेकिन लेकिन जहाँ से 500 ला रहे, मैं बहुत कथरी रही रे। चलिए, अब उठा लेते हैं। ये का मतलब पैसो ले ले हो जाए, चल जाए, सजो का भाई बटोर के लाए, ढेर के धइ जाए। अब यहाँ, ये गाँव पूरा आदमी जितना है, सब अनपढ़ है, बुझाए सकत है सबके। बुलाओ भौजी के। ए मेहरारू। पता नहीं। अरे अभी तक आए ना, पीछे मोहारा वारत ना, भाग गए हुई कहीं। किस रोवत है रे? चलो सारे आए, आवत हैं। वो आवत हैं, आवत हैं। क्या तू आवा करता हो? हमें ला पैसा अपन। दा। चल जाए? का होई लड़की बात? कुछ ना, ओके थोड़ा तबीयत गड़बड़ बाटे। अरे बाप रे! बिहानो लेके आ भौजी, लेबू कि नाहीं? हाँ, निक निक लेके आया। बिहान एकदम नया नया, एकदम नया वर्जन लेके आओ। हाँ, नया फसल लेके आया, नया मॉडल। हाँ, चला चल जाए। इतना एटीट्यूड भरा हुआ है इस लड़की के अंदर। बात तो सही है। वाओ, नाइस। ओए, तू भी हमारे साथ खाना खा लेना। और पछवा का करता है? भौजी, उहे देखत रहे कथरी कहाँ धरू। चला जाए, यहाँ घर कथरी का। केस मारा था वो? हमें लागत चोर चक्का का तू? चोर ना, वो कथरी हम देखे जा रहे। मैं भागे ऐसे घर में घुसुरा। 5000 काम होई के बाद। अरे बाप रे! उतार, उतार, उतार। केहू देखत तो नाहीं रे। उतार, उतार, एक कल बेची जाए। हाँ, जौन भौजी में आई रहे। यही घरा, यहीं चुरा के ले चलता है, यहीं आके फिर बेची जाए। ये पे ले चल के ना धोती लगवा देबो ऊपर से। दूसर नया, नया हो जाए। नहीं, नहीं, कथरी खरीदे, पहले चलता है एकदम बिछाई सो, तब ओकरे बाद देखा जाए काम धंधा। आयो दादा ना, भगवती के आड़न हमका चूना लगाई जान का। कथरी ये तो फाट लीजिए। हम तो कही हमइन चला के ना भगवती के आड़न हमइन का। अरे बाप रे! पुरान कथरी हम दई गा है ना, देख लो बीचे बीचे में। तनी एक दाग माग पर आवे। आ मैं भगवती के आड़न तो बताई थे इनका। अबे मंगाए है फिर। और अब की मारा बन का सके। फिर दोबारा वहू लायक न रह जाए। पुरान कथरी देख गा। हाँ, नहीं चलाई चलता भाई दे भाई, पहले देखाओ। ये कौनो कथरी है? जैसे जंगल वंगल में से उठाए के लाइक I हैं ना, ये धर। तो भाई देख यार, तब भाई जाई घरे।